एक दिन के वाकया आपका बताई, बहुत ध्यान से सुनियो। भवा ई कि हम स्कूल में पीछे वाली सीट पर बैठे रहन और गुरुजी पूछिन कि बकरी के कितना टांग होत ही। अब हम ध्यान से तो सुनत रहन नाहीं, और आवाज दे के उठाई दिए हमका, "अरे यार, पीछे से उठो, अब बताओ बकरी के कितना टांग होता है?" अब हम आव देखा ना ताव, हमरे मुँह से निकल गया, "तीन।" अब गुरुजी चौंक गए, "लो, तीन कैसे होते? बकरी के तीन टांग होते, चार टांग होते?" लेकिन अब जबान से निकल गया तो जबान के निकला तो अब सही साबित करे के पड़ी हमका भी ना। हम कहा, "नहीं गुरुजी, तीन टांग होते।" कहिन, "तुम्हारा नंबर कट जाई है, तुम बहुत मार पड़ी है तुमका, बकरी के चार टांग होते हैं।" लेकिन अब हम कह दिया, "तीन तो तीने है।" हम कहा, "नहीं गुरुजी, तीने टांग होती है।" मामला बिगड़ गया। कहिन, "लो, शर्त लगाओ, कै टांग होती?" हम कहा, "शर्त लगाई लो।" 10-10 रुपया की शर्त लग गवा, 10-10 रुपया की शर्त लग गवा भैया। गुरुजी तो फट से पर्स से 10 रुपया निकाले और बगले मेज पर रख दिए। हमसे कहा, "तुम ये 10 रुपया रखो।" अब हम 10 रुपया कहाँ से रखी भैया? हमरे पास 10 रुपया रहबे नहीं किया। तो हम कहा, "गुरुजी, ऐसा है कि अब ई शर्त वाला काम कल रखा जाई है, कल हमका पैसा लेके आवे दो, तब शर्त रखा जाई है।" तो छुट्टी होइगा, गएन घरे, अम्मा से कहे, "अम्मा, हमें 10 रुपया दो ना।" अम्मा काहे 10 रुपया दिए? जाना था बदमाश है, कहूँ खाए पी ले है। अम्मा, नहीं, बहुत जरूरी काम है, अम्मा, देओ ना। नाहीं दी, चाहे जितना चिरौरी किया, विनती किया, पैसा नाहीं मिला। और बप्पा से गए, "बप्पा, नहीं, 10 रुपया हमका देओ ना, बहुत जरूरी काम है हमका कल।" "काहे देबे 10 रुपया? खाली फालतू पैसा उड़ावत हो, एको पैसा नाहीं मिली है। चुप मार मार के स्कूल जाओ, पढ़ाई लिखाई करो। जब देखो तो पैसा दे दो, जब देखो तो पैसा दे दो।" डांट के हटाई तो चुप कराई दिए। हम और हैं भैया बचपन के टैलेंटेड। रात में जब सब सोई गए तो हम भी धीरे से उठा और बप्पा के बक्सा के पास पहुंचा। तो देखेन बप्पा के बक्सा में है ताला बंद है। अब चाबी कहाँ करी, चाबी कैसे मिले? तो धीरे धीरे बप्पा के पास गए तो बप्पा हमरे कमर में वो पहने रहे, का कहते हैं उनका, करधन। और करधन आखिरी तक पहने रहे बप्पा हमरे। तो करधन में है चाबी लटकाए रहे डोरी में बांध के। हम वो का किया, बहुत धीरे से जाए के बप्पा के पास बैठ के और पैर धीरे धीरे दबावे लगे। बप्पा के आँख खुल गई, तो हम कहा, "बप्पा, अब सोआ, बहुत थके हो, अब थोड़ा दबाई दी तो पैर में, तब हम सोइबे, नींद नाहीं लागत है हमका।" बप्पा बड़े खुश हो गए कि हमरे लड़का तो लायक निकल गवा। पैर खूब बढ़िया से दबायन, ओके बाद पीठ दबायन, फिर कमर भी धीरे धीरे दबावे लगे। अब जुगाड़ तो वह रहे, कमरिए वाला मामला ज्यादा रहा है, कमर धीरे धीरे दबावे लगे। अब एक हाथ से कमर दबाए जाइत है, एक हाथ से चाबी सरकाए जाइत है। अब धीरे धीरे का भवा, ये चाबी बेचारा निकल गवा। अब चाबी जब निकला तो काहे का गोड़ में जाई, काहे का कमर में जाई, होइगा। अब पप्पा तब तक सोइगी। अब हम वो चाबी लेके गए, बक्सा खोलेन और 10 रुपया के नोट कड़ाक कड़ाक वाला निकाल के जेब में रख लिया। जाए के फिर सोई गए। सुबेरे गए स्कूल, हम भी पहुंचे और सीना चौड़ा तो रहबे किया कि 10 रुपया लेके आ जावा है। लेके गए गुरुजी से, "गुरुजी, 10 रुपया लेके आए हैं।" गुरुजी निकाल के हमरे पैसा भी मेज पर रख दीन, अपने पैसा भी मेज पर रख दीन। अब शर्त के मुताबिक फिर सवाल उठा, बकरी कितना टांग होते? अब चूंकि तीन टांग तो हम बता ही चुका रहा है, अब तो हम वो बात से, जबान से मुकर नहीं सके, मर्द के जबान है, जौन दे दिया तो दे दिया, जौन कह दिया तो कह दिया। अब सारे बच्चों से पूछे लगा, "अच्छा बच्चे लोग, आप बताओ, बकरी के कितना टांग होता है?" सारे बच्चे कहते हैं, "बकरी के चार टांग होती।" अब हम तो बड़े असमंजस में पड़न कि सारे लोग तो इन्हीं की तरफ हैं। अब तो हम शर्त हार जबे, हम शर्त तो हार गए, जबान भी चला जाइए, हमरे 10 रुपया भी चला जाइए। हम कहा, "गुरुजी नहीं, बकरी के तीने टांग होती।" सारे गुरुजी जितने स्कूल के रहे टीचर, सब इकट्ठा हो गए और सब यही कहत हैं कि बकरी के चार टांग होती। "हरिहर, तुम शर्त हार गयो, बकरी के चार टांग होता है।" गुरुजी दहाड़े, "हरिहर, शर्त हार गयो तुम, 10 रुपया अब हमार होइगा।" गुरुजी टप से हाथ रखे रुपया पर और हाथ उनके पकड़ लिया हम लपक के। कहा, "गुरुजी, अभी हम शर्त हारे नहीं हैं। ये रुपया आपके तब होई है जब हम शर्त हार जाइबे।" गुरुजी कह लो, सब तो कहत है कि बकरी के चार टांग होते हैं, अभी तुम शर्त हरबे नहीं कियो। हम कहा, "गुरुजी नहीं, अभी शर्त नहीं हारे हैं। आप कहो कि बकरी के चार टांग होती, सारे बच्चे कहें, स्टूडेंट कहें कि बकरी के चार टांग होती, सारे गुरुजी लोग कहें बकरी के चार टांग होती, अरे यह नहीं, सारी दुनिया कहे बकरी के चार टांग होती, लेकिन जब तक हम न कहबे, जब तक हम न कहबे कि बकरी के चार टांग होती, तब तक हम शर्त न हरबे, तब तक हम शर्त न हरबे।" अब भी हम कहते हैं बकरी के तीन टांग होते हैं, अब भी हम कहते हैं बकरी के तीन टांग होते हैं, तो हम शर्त हारा कहाँ है? और जब तक हम शर्त न हरबे, तब तक ये 10 रुपया आपके न होइए, न होइए, न होइए।